तू चला, उठाओ, हाँ, ले चल सर। ए, ए, ए। रमेश भैया यार, बहुत भूख लाग बा यार, चली कतौ तालाब वालाब मछरी फंसाई का? तो चलते नहीं भैया, उनमें। भैया यार, हाथी कलकलात गया, पेटवा हमार देख ला। हाँ, वो तो देखते ही कई दिन से खाए नहीं है। हाँ यार भैया यार, दुनिया दिक्कत होइ गई बा। चला कतौ तालाब वालाब मछरी उछरी फंसावत जाए। चला देखी घर अब अम्मा बनाए होए तो जो चला ना देखा जाए। कुछ एक आध दो रोटी खा ली। चला देखी घर अब कुछ हाँ यार, अम्मी खाना वाना बना है? भगवती कर, कहाँ से घूम घूम के आवत या खाना है, भूखा नींद रहा तू? अम्मा। आय? कहाँ गए रहे? रमेश भैया पूछा। कहाँ रहा? इन्हें लिया एक गए रहन, कहन होई चला बाबूगंज लाए, तलौना लाए, जो ना मछरी मार लावा जाए, तो उहे चला गए रहे। वैसे नहीं है बेवड़ा, ऐसा तो है। अरे, खाना वाना खोबो कर पे। काम वाम करे के नहीं। मछरी ना बंद कर। बोल बोल कर बे, चिल्लावे ना, देख रोटी ना दे तोका भूखने मार डाउ भैया गाड़ू। चलो बाबू, कहते हैं ना, अम्मा बिगड़ो क्या? खाए ले चला काम में, घूमते मछरी थोड़े दिखाई दे ना, तोका मार के बहा दे। सारे बर्बाद है। बैठा, खाना लाओ ताई। ए बबती। हाँ। खाना ले आ भैया के दे दे। लावती। अब खाई के चल के खेते में पानी लगाने। अरे बसंती, तेरे बिना मैं नहीं और मेरे बिना तू नहीं। आज आंधर है का वो? हाँ? आंधर है का? कहाँ से आया? आंधर लागत हो। बसंती, अब तेरा क्या करूं मैं? अरे, 76 की बजाय तू 75 में हो गई। अरे, अब क्या बताऊं साली, तेरे के लिए मैं गेहूं चावल सब बेच के अपने को पीता हूँ। हाँ बसंती, चलो मेरी बसंती। हाँ बसंती। का होइगा तोहर पापा वहाँ पीछे पड़ल है दारू पी के, हम बच गइल, हमका भी गिरा देते, खुद भी गिर जाते, टक्करवा होइ गइल बा, वहाँ पड़ल है, जाके देखबा हो का भइल बा, जाबा हो जल्दी। अम्मी बुलाओ, अम्मी का। अरे, देखबा का भइल बा वहाँ। कतलुआ भोसड़ी वाला रोज पी के पड़ा रहत है, अम्मा के बुलाओ तो। अम्मी, भैया बुलावत है। अरे बाबू के एक्सीडेंट होइ गया है। राम बकस चाचा कहाँ गए? वो भगवती गाड़ा मूत पी के ये करे और कुछ करे ले नहीं ना, जा उनका राम बकस चाचा के लिया ला, ओकरे बाद जानत हो, चला जा उ लिया के आवा, उनका बिलौनो को मारते रहिए मूत। चलो भैया, राम बकस का कुक लिया, चाचा हाँ, चला। ली और मोटरसाइकिल लेते चला। हाँ, चला, छिदाई के ले आई उनका। छिदाई के ले आओ, चला। अरे राम बकस चाचा। हाँ। बाबू के एक्सीडेंट होइ गया तुमा। अरे सारे, कैसे? गा रहन जो ना, हुआँ पी के दू तीन शीशी ज्यादा मार लेहन, केहू मिल गए रहन। अरे सारे, तो उसी समय हम तो एकदम उबिया गया यार, सही में। अब का बताई चाचा, उमें से पूछ ले नहीं। अब का करी भैया हम यार, हम उनका समझाओ, हम का खेत में काम कर रहा। हम तोहू से उबिया जाए, तोरे बापो से उबिया जाए भाई। चला देखते हैं चाचा। चला देखी कहाँ बाटेन ससुर, उनके और उबिया नहीं है। हाँ। कहाँ बाटेन यार? अरे चाचा यार, हमार सब जिंदगी बेकार होइ गया है। कतलू चाचा भोसड़ी के जो ना दिमाग खराब कर दिए हैं। काहे गरियावत है अरे? काहे गरियावत है? अरे भाग ना मारे। अरे बाप के नाम, बाप के बेटवा के नाम से कलंक का सारे तू। का करी फिर, रोज कमाए कमाए देत है, लइ जात हैं घरे, गोहूँ अनाज सब बेकार कर देत हैं एकदम। काहे गरियावत है यहाँ पे ससुर? ते सब बाप ना रहे तबो ठीक है। अरे तो अच्छा बोल, बाप मार सारे भाई, जौन तो मार के गिर जाता है। चल सारे ले आओ का। चला। अरे तेरे बिना मैं नहीं बसंती और मेरे चाचा, बिना तू नहीं। यह देख ले, लाइनिया के लगा पड़ा है। ये क्या करता हो? ले आओ। ये कतलुआ भोसड़ी वाला कीमत नहीं है। जिंदगी बेकार कर दे है। अरे गरियउबा, गरियउबा, गरियउबा तू। का करी बापा, का आई जो ना। सारा दिन हमहू को चाचा यार तंग कर रहा थी, का करी? अरे कुछ भी हो, बहन तो बापा तो है। बस बापा हन, का करी, रोज पी के चल दी रहा। अरे कौन है रे चिल्लात बे भोसड़िया वाले? चल, चल, चल। हाँ, पकड़ा, ले चला भाई गड़ही में। अरे, भाई, मारा ही लागा पे। जा चाचा, अपने भाईन के ओर बोरबिया तू। चला, उठाओ, चला, चल। ले चल सर। ए, ए, ए। चल भोसड़िया वाले। देखा, चला, चला, सारे ना, भाई। देखा था, अच्छा, अच्छा, गरिया अरे भोसड़िया वाले। पूरा दिमाग खराब कर दे बा। उठाओ चाचा। अरे सारे, हमको लई चला बहा दे। घूम दे सारे, घूम दे सारे, घूम दे, घूम दे। गोतिगाड़ू काहे के नाश करे पे लगा? अम्मा, ये बोतलिया ला रहा है। अरे, मेरी बसंती है। अबे, अरे भोसड़िया वाले। देखा था अम्मा, गरियावत बाई। अरे माँ, बसंती आई। चुप। एकरे बिना हम नहीं, हमरे बिना ई नहीं। चाचा रोज रोज जब कह देत है। आवाज है सारे। हमने एक सारे का अरे कौन है मुतत आवे भोसड़ी वाले मादर चोद? ये ना, ये माई का तो ध्यान है और ध्यान नहीं है काम करे। हट तेरी मैया का। हम चल भाई, अब देखब जा पाए। बेटवा। चल भाई हम। का कहत है? हाँ, माँ। एकरे मुँह पियने चक्कर में जे ना तू चला काम करा, अपन फरुआ ले के काम करा। ठीक है, अम्मा। करे दे। भगवती गाड़ू मुँह पियनो, यहीं पड़ा रहो, आज तो कुत्ता तो छोड़े ना, हम जात है, मर गई। अले हमार बसंती, अले ओनन के अगुआ न उकले तो बसंती फिर खरीदी। सब कहाँ गए हो? का रे पुजारी? हाँ। अरे कहा तय बेटौने कहाँ काम करे, पानी उनी लेके चली जा। पानी वानी लेके तोका का इतना फिकरिया है? पानी अबे तब पी के तू पड़े आ ना, बेटौने अब होश में हो गया, अब ना पिए। हाँ, तो ना पीबे सही पक्का? अरे तो मुँह पिए ना कोनो भरोसा ना, हमका दोबारा फिर सुनाए ना पे। हाँ, हाँ। ठीक है, चला घर में देखा, घर हम जाए जान तो आऊ, पानी दे आई देखी। हाँ, जा। देखिया घरे में मरे का तो बहिरे ना आवे। हाँ, ठीक है। हाँ। ठीक है, जा। हमरे लगे पैसो नहीं है, सब गा हाँ सारन खेते में। चली गोहूँ लई चली बेची। फिर बसंती, तू हमरे बिना नहीं, हम तोहरे बिना नहीं। और का, सब गा घरे दुआर छोड़ छाड़ के। हाँ, यही गेहूँ धरा है ये। भल्ले भैया, चलाओ चले। जल दही ढेर तो नहीं है, दू बसंती आई जाई। ये तो चाउर हो, लाई चला देखा जाए। ये बसंती। डाल। निकल ले ऐसे।